भैया हो। हाँ बच्चा। चला यार, नहाए आवा जाए प्रयागराज, बड़ा हल्ला है यार। अच्छा, कुंभ में? हाँ यार, पता लगा का जनी कै करोड़ मनई नहाई गए यार, हम तो गवइ न भए। नहीं, सही है भाई, चले चाहबे के। चला ना यार, बाबू जाए दिहें? अरे चला, बाबू से पूछ ली। कहो पंकज, चली पूछ ले। चला पूछ ले बाबू से। कहाँ है बाबू? चला, घरा होइहैं बाबू, चला देख लेते हैं कोहड़ा। चल ले, कोहड़ा बाहरे होए का जनी। रुका तो। यहाँ है बाबू। बाबू। हाँ भैया। कहत है जाई हमसे कुंभ नहाए आई, का है बच्चा कहत है, चला आज जाए। बड़ी भीड़ भैया, लेकिन तू सब तैयार होइ गया तो जा नहाए आओ, बड़ी खुशी की बात है। देख के जाए, भीड़ में जाए जिन, जा नहाए आओ भैया। जाई बाबू, फिर कपड़ा वपड़ा ले ली, चला जाई। हाँ, हाँ, जा ले आ, जा नहाए आओ, तई देख के जाया, समझ के जाया, बड़ी भीड़ ही आए। ठीक, चला ठीक। हाँ, गंगा माई तोहार सबे के भैया स्नान। जानता है? चल, चल, ले ले। बे, गुजरी कानी का भर ले यार। कहत है बाबू, चलते हम सबे, जाते कागज लौट के अउबे, हाँ? जा भैया, जा, जा, जा। चलते हैं। हाँ, जा, जा बेटवा, जा। जा नहाए आवा। ए गंगा माई, भैया ने कमरे के दर्शन दे, नहाए के चला आवा। अरे यार, का भरे है यार, बहुत वजन है। अरे, एक आध महीना गृहस्थी भर ले यार, लागत है घाटे पे राधे राधे। ठीक है। करी। टोवत टोवत चले, नाहीं गड़वा गुड्डी होए, बूढ़िया में पता लागे हेरबो करे। जाना बच्चा। हाँ। उसने का कहा थी, बहुत आगे आगे जिन करे रहे, पता आगे का तो बहुत वहाँ भीड़ होता, बाबू जी बिगड़बो करेंगे। अरे हम लाठी ले आई। नहीं, हमरे न भरोसे तोका से जा देता नहीं, तुसे छोट छोट हा, वैसे नहीं जा देते हैं। अरे वो तो ठीक है यहाँ, लेकिन भाई साहब जानता ही बैग यार। हुआ का कहती, हमरे पीछे न पीछे रहा सब जने, नहीं आगे निकल लिया। नहीं, आगे काहे निकल ले भाई? चला ठीक है यार। भैया, हमको कुछ समझ में आवत है, भूत ऊत जैसे हो। भूत नहीं बे, भूत कहाँ है? नहीं भैया, हमको का जाने भैया, डेरा ना यार, भूत ऊत ना भाई। पूरे हैं सारे देख, कैसे टहरत रहते। भैया, भूत के शंका लागत है। परेशान होता तू, ऐसे डेरात रहा। हमसे चलते ही देखा भैया। आवा तू डेरा जिन। आबे। कहाँ गए बे? पंकज? छिनारी भूत है। हम भूत ही। भूत नहीं, भूत है। अरे मेरी भाई, अरे भैया भूत महाराज हमके चाहे तो हम का करब? यार, ये भैया कहाँ गए यार? भैया का? हाँ, लागत है भैया भूत ऊत पकड़ ले। चला। और ये यार, ये कर रहा है यार। तो नहीं। भाई, वही बाबू जी। भैया, भैया, भैया। अब भैया को उठाओ यार। भैया लेके चले गए यार। भैया, भैया पकड़ लिया। कहाँ गए? बाबू कहाँ गए? बाबू, बाबू कहाँ है? दिखाई नहीं तो। ये भैया कहाँ हो गया है यार? इनका भैया कहीं आके नहा लिया, तो हुआँ चला गए नहा। बाबू हो। हाँ भैया। देखा भैया का भवा। अरे का भवा भैया का? पता नहीं बाबू का हो गया भैया का। कौने घाटे गया नहाए? अरे उहे जो अगुआ पड़ा था। अरे स्नान घाट पगला, अरे तोका पता रे शमशान घाट नहीं चला गया नहाए? अरे हमका का पता शमशान घाट से कि स्नान घाट ये आटे। अरे भैया अब हम घाटे जानते हैं कि घाट ये आटे। नहीं, हमका जनाता शमशान घाट गया है नहाए, चला। अब इनका रुके नाहीं, ठीक है, चला लंठेस सोखा के लगे लाई चला देखाई भैया, भैया के भी देखाई, कुछ न कुछ जरूर बा। इनका कहे बाबू ही आगे नहाए लेते, चला गए बीचे में नहाए। अरे बेटवा, तोका पढ़े लिखे रहे, हम समझाए रहे। बेटवा कौनी कहा यार, बतावत जा। ऐसे चला भैया, ऐसे चला आवा। कहत है चेला। हाँ गुरु। आजकल यार धंधा मद्दा चलता है, केउ अब तो नहीं बा यार, कैसे चले ऐसे रहे तो? हमका तो लागत है गुरु केहू आवत है यार। कहाँ यार? वाह। एकदम टाइट रहा। एकदम। तैयार रहा। ए, बाबू। हाँ भैया। लग दिखावा भैया का। अरे भैया लंठेस सोखा भैया। का भा? अरे सोखा भैया, तई हमरे भैया के देखा नहाए, हमार भैया अरे गर है, का जनी कैसे पठाए, स्नान घाट चला गए, शमशान घाट में जाए, तई देखा भैया। ओहो हो, बैठा, बैठा, बैठा आवा। तई देखा यार। बैठा आवा, तुरंते देखत है। एका बहिम तुरंत देखत है। पहले सही से बैठ। बैठ। बैठ सही से। तबे नाही सुनत कहा। बैठ। बैठ सही। हमका अंडू गंडू ओझा समझे है? हे प्रभु। हे हरि राम कृष्ण चेला? जगन्नाथ। हाँ गुरु। सही से बैठ। छोड़ हमको, छोड़। छोड़, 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 छोड़ सब। बच्चा छोड़ ये बैठ, ये बैठा रही अब। चेला ताई, अगरबत्ती ले सा तो। भैया का हमरे देखा। अरे भाई, तुरंत इनका हम सही करते हैं। अरे हाँ, देखी थे कितना बड़ा भूत है। सही से बैठ। ई का हुआ? तोका अगरबत्ती लेसे कहे, बीड़ी लेस के देता हमका। अगरबत्ती लेस, कोनो काम ढंग से नहीं करता, ई वजह से धंधा मद्दा चलता है। तो सबका इहे चाल रहे, केउ हियाँ आए ना दिखावे। हमार पूरी तंत्र विद्या तू नाश कर देबे, ये बीड़ी लेस लेस। सही से लेस। अरे महाराज, हमरे भैया का देखा। अरे देखत है, देखत है, शांत रहा। भाई देखा, भाई खुदे बोले, अपने मुँहो मुँह बोले कि आटे। रच्चौ झपिया नाही खोलत हैं। अरे भाई देखे, दौड़त की जाइए भाई। ला गुरु, लेस दे अगरबत्ती। ए दुहाई खास कइके अंडहा वीर बाबा, तईं से देखा आवा हमरे डीहे पे एका चेक करा दे। छू काली दुहाई खास कइके, हे मालिक, आवा हमरे डीहे पे का देखा पहिले। बहरिया होइके सराय घूमते हुए मानधाता नगर पंचायत होते हुए पंडित पुरवा होते हुए कुटुलिया खड़ेसरा हैसी भग्गू बगिया नुनरा होते हुए सीधा हमरे डीहे पे आया। ले आ मालिक, आवा। देवी कली ना। बोल, बोलबे के अहे तैं? बोल, अब खेले। चल बोल। अब बोले चेला, अब बोले। हाँ। बोल। हाँ सोखा महाराज, बोलावा का, हमरे भैया के पकड़ ले हैं। हम तोसे डेराए वाला न वही, बोल जल्दी। अरे हम शमशान से आए ही रे। ओ हो हो, शमशान। अरे मुँह खोल, देखी कौने शमशान से आया है। हमका डेरवावे चला। रुका रहा, बतावत। अब बोल, के है तैं? सही सही बोले, नहीं यही तोका मारब। अरे हम शमशान से आए ही रे। का चाहे तोका, बोल। उहे जौन सबके मिला उहे हमहू के चाही। का मिला सबका? तोका नहीं पता है? नहीं, हमका नहीं पता है, तैं बताओ। बताओ, जबान काटत है तो बताओ। कैसे ओझा है रे? सरकार सबके 25-25 लाख रुपया देस, हमका ना चाही। अच्छा, तैं नहीं पाए रे? नहीं। नहीं पाए, हाँ? झूठ ना बोले, असिल को होए तो। हम झूठ नहीं बोलत ही। हाँ। हम झूठ नहीं बोलत ही, रच्चो। लेकिन तोका ना मिले। काहे बरे? ना, उतना ना मिले। और कुछ चाहे तोका, बोल। और कुछ ना चाहे, हमहू का 25 लाख चाहे। 25 लाख तो ना मिले तोहका। ला बाबा, दारू नहीं मिले, एक बार माल्टा मिला, एक बार देसी। ठीक है चेला। हाँ गुरु। एका पकड़ा। ले चला मार। बैगन। अब जाए भूत। देखी। देखा। चेला, नारियलवा द्या। ला गुरु नारियल। लावा। चेला। हाँ गुरु। ई उपरिया के नारियल आ, नारियलो का तो चपटा आवेला। गुरु, तू बियर पी ले है ना, ए बरे तोका नारियलवा कंडी दिखातिया है। हाँ यार, होइ सकत, होइ सकत चेला। ठीक है, ले महारानी माई आपन देना बयाना और ई भूत का एकरे डील पर से हटावा। चल, रख मूड़ी। अरे जा निकर। ए, चुप काली। हे महारानी माई। अब जाए। जाबे? दोबारा ना उबे करे लगे। दोबारा ना उबे। चल ठीक है, जा, जा भाग। कस बच्चा, हियाँ कैसे यार? बाबू से पूछा। अरे बाबू, हियाँ हम कैसे आइगे? ए भैया, चला घरे त हम सब बताउबे, सारा वृत्तांत हम बताउब। चला घरे, चला घरे। हमार झोरो रो। बैगन। अरे झोरवा है भैया। हाँ, झोरवा छोड़ा, चला तू घरे।